अतुलित बल धामा, अंजन पुत्र पवन सुत नामा। संकट मोचन नाम सिया राम। पालागी महाराज। खुश रहा बच्चा, खुश रहा। का हाल है, बताओ? बढ़िया है। का? अरे, हम कहे फुर्सत में होइहैं, जाई, घूमी आई। फुर्सत ही नहीं आया, का करे, कहा पंडित का? अरे यार, जो है टहल रहा है, हम कहे दोपहरिया में आराम करते हैं। हाँ, वो खाए पीन है, जौन है, और लेट गया ही। अब भाई, जौन है, जाए का एक जगह, बुलाया है। हाँ, जौन है, का करे का है हमने। हाँ, फिर तो कबो हियाँ, कबो हुआँ, अपन जौन है, वो ये चलता है। कबो हियाँ मांगी, कबो हुआँ मांगी। का मांगे का? अरे, सीधा पानी। जे अपन जौन है, वो करत है, बुलावत ओकर हियाँ जाए, का हमें मांगे का है? हाँ, यहू सही बात का। अरे, का बताई बाबा, बहुत समस्या है। का समस्या है? अरे, यही धान पिसान सार लागे कि ना लागे? हाँ, काहे ना लागे? लगावा धान, दुनिया लगावत है। अरे, पानी बरसता का आग बरसता है, बताओ। पानी नहीं बरसता है। का? घमाघम महा है। पानी अबकी जो ना बहुत है। एकदम घमाघम। अरे, जब झुराई जे तो? का झुराई गया? धनवा हमार, जब बेरनिये झुराई जाती है अबे। लगा दे, हाँ? अबे कहाँ लगाई? हाँ, तब कहिए झुराई जाता है। अरे, वहाँ झुराई। पानी लगावा। तेल तो जानते हैं कितना महंगा है। हाँ बच्चा, वो तो बहुत महंगा है, कबो कम ना होए। महंगाई जौन बढ़ गए, बढ़ गए, जानता है, जौन सरकार चलती है, का बताई। अरे, गरीब आदमी मर जाता है। गरीब आदमी तो गरीब होत जाता है, अमीर अमीर होत जाता है। हाँ। तई देख लेते अब, पानी वानी बरसे नहीं पत्तरों में। अच्छा, पानी? हाँ, देख लेते हैं इसे। धान लगावे का का? हाँ। तो पानी घमाघम बतावत है। और देखत है घमाघम है, कबो भी गिर सकत है। पानी देखा जाएगा और कुछ? अरे, पानी देख लिया तो बात बताइए। ज्येष्ठ शुक्ल पक्षे, आषाढ़ कृष्ण पक्षे, माघ शुक्ल पक्षे, अतुल ज्येष्ठ। 9, 13, 4, 7। जानता है? हाँ बाबा। ये पानी नहीं है और वह है पानी। और देखता बगल गाँव में, वहाँ हुआ देखा, सब पानी पानी गिरता है, भाई लोग गिरता है। अच्छा बाबा। तो भाई का फोन आए रहा। लेकिन हियाँ का कारण है, बताओ? बाबा, आप बताओ था, ये सब पापा ही भरा है, पापी नहा सब यहाँ। तो पापा है तो जौन है, पपवा कहाँ जाए? हाँ, सही। पाप जौन है, कहाँ मर रहा? बड़ेरी चढ़ के मर रहा है। वो तो पाप के है। अरे बाबा, ऐसा ना करा बाबा। काहे ना करे? अरे अबे गए रहे गंगा जी में नहाए। हाँ, तो वो पाप धुल गया, पाप न धुले। कावा घर में झांकत रहा फलाने के? क्यों रे? क्यों आए? रहे घर में थे। हम लोग बुलाए ली, सतिया ने। सतिया ने बुलाए ली। यह सब कारण है, यही। तो एमा हम पंडित का करिए? पंडित एमा कुछ कहे वही न पाइए बच्चा, जानता है? हाँ बाबा। जो पापा है तो जौन है झेला जैसे के बनता है झेला, हमहू झेल लेबे, का करी वही हमहू वही। जैसे दुनिया हम साथे दोनों पीछे जाते हैं। पीछे जात। ये सही बात। इतना जानता है तो कहे क्यों नहीं? जैसे दुनिया करे क्यों नहीं? तबो हम बहुत पूजा पाठ करी के बहुत शांति रहे, सब कुछ सब संपन्न रहे, लेकिन केहू महत्व जानत ना है। सही कहता बा, वो तो देखी जड़ी बूटी लेके बैठा रहा है। तो हम वैसो भला करा करी थे। कम से कम हर पुण्यवासी का एक सीधा और जौन है दक्षिणा अच्छा बाबा। पहुँचाए देके चाहिए और 6 महीना में हाँ बाबा। मेहरारू के साड़ी जौन है पहुँचा देके चाहिए और बाबा के तनी अंतर का पहनते हैं। हाँ, धोती। धोती कुर्ता। अच्छा। 6 महीना में तो दे दिए के चाहिए। हाँ। का जाता है, इतने केस जौन है गाँव भर के भला होता है। साड़ी में काम चल जाए बस। धोती कुर्ता, अरे हमहू कुछ पहनबे। हाँ। अल्लाह मेहरारू उदाई जाओ तो पहन लेंगे। आप बाबा को चाहिए। तो शांति सबे बनी रहे। तो यह समस्या है बच्चा, बाकी कौनो दिक्कत ना आया है। अच्छा बाबा। हाँ। ए बेटवा, ए, का पड़ गया कुछ अँखिया में का? अरे बहुत तेज घाम लगत है बाबा। चला ठीक है, हम चश्मा बनवा देबे। और तैयारी कैसे चलती है? बढ़िया चलती है। ठीक ठाक चलता है? एकदम, एकदम। का बेटवा है का? जा खाना वाना खाई। बाबा, का बेटवा है का? काय का? हाँ, ये तो हमारा बेटवा है, ये बड़ा वाले। बड़ा के बहुत लड़कवा है हमारे। अच्छा। हाँ। एक बात बताई बाबा। हाँ, बताओ। रिसियाबे ना? अरे, हम काहे रिसियाबे? हम कबो केहू रिसियाबे नहीं। चाहे जे समस्या लेके आवे, चाहे जे जौन कहा, हम खाली भगवान प्रसन्न रहे, सब सुखी रहे बस। अरे, तो एक घर की बात है। का बा, बताओ। बाबा। बताओ। तो हाँ बेटौना ना? हाँ। एक लड़की खात पड़े, वही छड़ियन खींचत रहा पोखरिया में। ओह नो! का बोलता है, कुछ समझता है ना? तो समझान तो अपने बेटवा के पक्ष लेबा तू। हमार लड़का संस्कारी है, इतना होनहार है, बताओ ता। हम जानते हैं इतना संस्कारी है तो। तो पूछा सकत है। कैसे पूछे, पूछाओ का? पूरे गाँव में सब जानता है। इतना तू हम जानता है, वो तो जानता है। बहुत जन जानता है, ऐसे हाँ। बहुत जन कहत रहत है कि वाह कौआ कान लई गए। और तो पगलिए थे, आपन कान न तो यहाँ कौआ कान लई गए। ई सब मूर्खता ना है कभी। हम जानते हैं हमारा लड़का सही है, तो सही है। हम सबूत देखावे तो कत्तो मानबे तू। गुरु प्रणाम। खुश रहा भैया, खुश रहा, खुश रहा। और गुरु का हाल है? सब बढ़िया है बाबू, है ले ले बोरियो बैठा था। अरे यार, बस बोरियो बैठो बा। लो भैया, बैठा, बैठा। चला ठीक है। बैठा। और बतावा का हाल है? ठीक है यार, एक बात सुनी है। बात हम तो अबे ना सुने। सुनबे ना भैया। अबे ना सुने। अरे यार, एक ठी 55 साल के बुढ़वा जाने 16 साल के कन्या लेके भागा। गौना में? हाँ भाई। खबर यह है? अरे महाराज, या पत्रवा पुथिया रखे हैं, इन देख लिया। झूठ ना बोला, नहीं भसम हो जाए। अरे यार, ऐसा बात नहीं ना गुरु, आप पत्र चेक कर लिए। पत्र ना छुआ, पत्र जो ना छुआ, तो छुआ तो ना है। नहीं, गौना में हल्ला गुल्ला होई के भाई। और 55 साल के मनइवा है। और 16 साल के कन्या। ई देखा लीला। हे प्रभु, कलयुग में जोन हो जाए, सब जान लिया, सब सही सही है। घोर कलयुग लाग है। तो ओकर उम्र 55 साल रही, ओकर बियाह हुआ भरा है? हाँ, हाँ, अरे एक मेहरारू नंबर एक के रही, और दूसरी गदेला रहे ओकरे। अच्छा, गदेलो। यह तरम जानता है, उनका जब बियाह भरा है तो मेहरारू जिंदगी खराब के हैं, लड़का खराब के हैं, और जौन कन्या के जिंदगी मतलब खराब लेके हैं, वो खराब के हैं। वो कन्या राख न पाई है। अब जौन है घरे आई है तो जौन है वह बेइज्जती है, उनका बेइज्जती, लड़का अरे बाबा, बेइज्जती, मेहरारू। ये खुदे पाप करता, आवत जात मेहरारू लखा थे। तू का चाहता है, क्या फोड़ दी भाई? अरे सीधा जाना कोई का जो घर लखे था। अब देख ले। अरे ठीक है, लौंडा है, देखत नहीं है अपन। क्या होता? अब अपना चल जाता है। भाई लौंडा, लौंडा तू तो करबे कर, थोड़ा बहुत नजर पड़ी जाए, का करे होता? यह सब है जौन है, जौन जैसे चलता है, चले दिया, बाकी कलयुग लागे है। हाँ। और बेटवा खाना वाना खाया? हाँ, खा पी लिया। हो जाता है? नहीं, अभी तो नहीं जाएगा है। हाँ, अबे न जा, धूप बहुत है। हाँ, घाम बहुत है। दूसरी मीटिंग जाया, खा के आराम करा। आएगा है मुंशी के। यह हमारा लड़कवा जौन है। अच्छा, ये आते हैं? हाँ। एक आध गुरुदेव कतौ देखे हैं। हाँ, देखे होगे। देखे होगा का? इंस्टाग्राम लाइव में कोई देखे होगे इंस्टाग्राम पे। नहीं, नहीं, हमका ध्यान आ गया, कतौ और देखे हैं। और कहाँ देखे हैं? अरे, गौनम देखे, और कहाँ देखे? कहाँ देखे? ये हमारे ख्याल से उहे गदेलवा आटे, धोआ लेके पकड़ के भाग गए। पकड़ के? इहे लौंडवा है। सही कहा। कहाँ भाग रहा है? हाँ यार। सही कहा। ये हमारे झूठ बोलता है ये। तो चुप रहा। अरे भाई, हमारा किया धोखा नहीं दे सकता। अच्छा, तू ही ने है झलकुटिया में लड़कियों के हथवा पकड़ के भागत रहे ना? ये कौन लड़की? का है? अरे यार, का है, का है? हाँ, हम बताओ। का भा? कुछो नहीं बाबू। अरे यार, एक ठी ये सब हम बताओ दे, बताओ। बाबा, हम बताओ दे। अरे, बताओ, का भा? एक ठी जो है लड़की का हाथ पकड़ के खींचत रहे झलकुटिया लेके भागत रहे। तू तो मैंने बतावत रहा। हाँ, ये बतिया हमको तुमसे बतावत रहे। उहे लौंडा रही। ना, अरे हम कहा थे कान पकड़ते रही, हम, अरे कसम खाते रही। तू पढ़े जात है? हम का सुनत है? नहीं हुआ, गढ़ अबे तक इनके जो ना हम बात सुने तो विश्वास नहीं के, यहू यही बतावत है। तो गौना भर झूठ तो ना बोलिए। अरे, हम बताओ, हमार सुना। हम कुछ ना सुना। काहे ना सुनते? मारे नाक कटाए ले। ये दू जने जोन बोले तू। गुरुदेव, हम अखिया से देखे, फाड़ के देखे। अरे, अखिया से देखा, कबो झूठ हो जात है। ई ना हो, का कहते हैं, अखिया से देखा। गटइया काट दी, बताओ तो। जा, पंडित के नाम पर कलंक आता है। नाक काट। काहे मारता? देख लिया अब इनका। झूठ झूठ बोल, इल्जाम लगे हैं तो। एक तो चोरी वही सीना चोरी देखा ये झूठ बोलता नहीं, ये झूठ बोलता है। ये चुप! इनके दूसरे कम जानते हैं। ओका जो ना मेहनत करके पढ़ाई भेज दी ना, तू हाथ पकड़ के बा। उल्टा चोर कोतवाल को डांट का देख लिया, एक तो डकैती करे यहाँ, वो मरता वहाँ का। इनके सब बस हम समझ गए, हम समझ गए। का समझ गए? हम पैसा खर्चा करके पढ़ावत ही, लिखावत ही, तू ये जो ना हाथ पकड़ के तो बा। हम तो कहीं कौनो लायक हो जाते तो है, हम अच्छे से बियाह करी, संस्कारी लड़की ले आई। का कहते? संस्कारी लड़की ले आई। संस्कारी? काहे बहुत नीक लागत है। तो तू हाथ पकड़ के बा। जानता है? हाथ पकड़ के देख लिया, पंडित के लड़का है, जहाँ जाए सब है, पैलगी करत है। तो अबे ये भी पड़ी, अबे और मारा। आपकी पैसा भाग ले। चुप। आपकी मोटर ना है, बचा गए बारे। ये सब है गेस्ट। गेस्ट? गेस्ट? एक तो काला कारनामा करे यहाँ, इतना गरमात यहाँ देख देख के। तू सब शांत रह, बहुत। ई सुना, ये दुनिया में एक शकल के सात जने होते हैं। हमरो शकल के कौनो होए, ये केहू और के देखो। केहू और है गाँव में? अरे तिलक लगाए यार, नहीं यहाँ। तिलक लगाए नहीं है ना? और का, अपने गाँव में के जने हैं? अरे हम मान सके तो, एकर जो ना, पहले बचपन में रहा, लेकिन अबे हमें लागे लक्षण का नहीं। हाँ, हम दुशासन होइके पैदा भाई। क्यों रे? देख, देख, चीर हाँ, चीर हाँ, चीर हाँ, तो हमें एकदम का कहते, छिंदर होइके लागत है। तो ये सबके तो का ये सब झूठ बोलता है? ये सब राजा ये इनके बात के हम विश्वास ना कीन। ये आए बताओ तो है, कम से कम दू जने बात एक पे, एकर मतलब तू गलत है। एका माना और सुधर जावे, बहुत मौका है। देता, कुछ मनई धारन से कुछ बन जाए, तो हाँ, हम खुद कह देबे। ज्यादा किलकिली न उधिरा तोरे। हाँ, नहीं, का करबे तू? पढ़ाई छोड़ा दे, तो करा दे बियाह। बाबा, गाना चला, टेंशन की याद में पढ़ाई नहीं होती। ऐसा है, तू ये तो निकल ले। देख लिया बाबा, मारता है। ए, छोड़, हाथ छोड़। चला बच्चा, तू सब चला, चला अपने अपने घरे। चल उनका देख ले। बाबा प्रणाम, जाते हैं, प्रणाम, चला। चला फिर आया। नहीं, नहीं, अब आवे जरूरत नहीं ना ऐसा आदमी को। काहे नहीं है? कौन खाए के मिलता है बस। हाँ। ऐसा है। जा भागा यहाँ। मारे नाक कटाए के दे ले बस, कुछ नहीं तब पता। तुम्हारा कराई के रहा तो चोराई के दे होते। पकड़ ले होता। हमें क्यों कहता आता, हमें क्यों नहीं जाने। कैसे जाने? दुनिया की प्रवेश को बताओ और राधा की वापस। हाँ, तो हमार छिपी यार, हमार क्यों नहीं जानत ना? हमारा कटाई है यार ना। देख, पंडित के घरे में सब होता है, हम तो यार नॉर्मल इंसान है। बहुत सब करा दिए। बिल्कुल।